विधायक कानी कहाँ चला गए, इलेक्शन के समय है। ओ छोटू, कहाँ गए विधायक? नेता छत पे सोवत है। सोवत है? ऊपर छत पे सोवत है? रुका भाई, चले बताई देख जौन के आई। टांग बात सोवत। विधायकवा यार कानी कहाँ सोवत है? मैं प्रचार करे चले का है। जा देखो सोते रात में। ए ससुर के नाती गाँड़ बाय सोवत है। आओ, का हो? हाँ। उठा। उठबे ना? प्रचार करे चले के बा। आओ बंदूकिया, तबे उठिए। दगाई तबे उठबो करी। का हो, इतना नींद में हाथ उठ ना पावत है? अरे, का गोली बताई? दगावे के पड़ता तोरी बिने। हाँ, बताओ, का हाल चाल बा? केस कंडी उंडी प्रचार करने चलबे? अरे भाई, मेहरारू हमार जानता, बहुत हमका मारत रात में। तो ई बरे कंडी पे सोवत है। अब का करी भाई, हम कहे चली छते पे सोई। चला प्रचार करे, इलेक्शन के समय आ, जानत ना यहाँ। हाँ, गर्मी पड़त रही, हम कहे चली छत पे बिछा के सोवत रही। अरे छत पे तो और तेज घाम लागत है। चला ठीक है, चला जाता है, बैठा बैठा जा, बताओ तो कस का बताओ तो। बैठा सब केहू। बैठते, बैठ। कहाँ हवलदार? हाँ? कहाँ बाटा यार? या पिछुआ बैठा है। आगवा आवा यार, बैठे। आवत। उठा चौकीदार, बैठी हम। हम कहाँ बैठी? अरे हम हमरे खोपड़िया बैठ गया, कहाँ बैठी, कहाँ बैठी? अगल घंटिया है, कहूँ जा कोई पीछे। खोपड़ी चढ़ा आवत है। अब तोहन तो कहा था, का करे? तो भाई ये जाना है, वो दरोगा साहब। हाँ। तो इलेक्शनवा लड़वाइए जरूर रहे, लेकिन तीन काम से जब फुर्सत पाई तब लड़ी। कौन कौन काम है? अरे भाई जानता है ना, तो कस का बताओ, कहबे कि बतावत हा। हाँ, तो वही काथी बतउबे? कहे नहीं इतना तू सोवत हा। अरे भाई का बताई ना, तो कस का बतावत तो वही कि हमरे बाबू जौन है ना, हाँ। भैया चार ठी बरधा रखे रहेन। तो? ओका बेचेन है। हाँ। ओका बेचेन ना, तो जौन रुपयवा रही ही, ओमा से हमका एको मिली ना है। तो भैया जाना चौकीदार, हाँ। तो ई जौन 2000 के नोटिया सुनत रहेन हमरे पिताजी बंद होत बाटे। हाँ। तो लई गएन उठाए के ओका जौन है भैया हफ्सी बैंक में डाल देन है। एक्सिस बैंक या? अरे उहे एक्सिस बैंक होए भैया, कम पढ़े लिखे तोरे सबके सहारे तो जौन है नेतागिरी करत बाटे। नहीं का कौन जरूरी है तोरे सबके तेल लगावे की? पहली मजबूरी जानता है ना। अब दूसर की मजबूरी का हुआ? दूसर की मजबूरी अब बतावत ही तोका सबका। तो नेता दूसर की मजबूरी बताई देता। दूसर की मजबूरी भैया चौकीदार हमार इहे बाटे। कौन बा? कि मेहरारू हमार चली गए बा नैहरे। हाँ। और हमका सौरिया में बैठाए दे बाटे। कहे सौरिया में रहे, हम जाते ही अपने नैहरे सोठौरा लियावे। हाँ, जानता आजकल जमाना है नौकर बीबी के। तो भैया मेहरारू हमरे ऊपर राज ज्यादा चलावत है। तीसरकी? तीसरकी बताए देते ही भाई, ई बिना हम आपकी न नेतागिरी लड़े के मन का, न विधायकी। उहो बताए देते तोका सबका। बताए दी? बताओ, बताए बताओ। दे। चला ठीक। कौन नेताजी? हाँ। तीसरकी मजबूरी का वहता है? तीसरकी मजबूरी हमार बहुत बड़ी इहो रही कि हम जौन है ना, मच्छरदनिया में ओलरा रहे हैं, और मच्छरदनिया में जब ओलरा रहे हैं, तो भैया हम दरोगा साहेब और चौकीदार जानते हैं, हाँ। सपना पाई गए। कौन सपना पाई गया? अरे सपना हम ही पाई गए कि ज्यादा हम जहाजी पे उड़त ही, आज इतना तेज उड़त ही ना, इतना तेज उड़त ही, का बताई। लेकिन अचानक से जब हमार अँखिया खुली ना, तो ऐसे लाग कि जहाजिया पर से हम गिरे धड़ाक से। तो मन तो इतना हमार खराब भवा है कि जाई फर्राटा पंखा में लगाई के फांसी जान दे दी अपन। क्यों फर्राटा पंखा में लगाए के जान दीन बाटे अबे तक? हाँ, तो का करी, अब इतना दिमाग तो हमरे बा ना, लेकिन हम कहे लगाइन दे। केका सुनावत हा तू? चौकीदार का सुनावत है। आ चौकीदार के देखा पहिले, तोरे कहानी सुनत सुनत नींद आई गई। का देखा था, सोई के बाबू? हमका लागत हमार कहानी इनका बहुत बढ़िया लाग, इनके नींद धइल है। लेकिन हमरे मेहरारू के कहानी सुन लेते ना, तो इनके जानते कि गउँवे छोड़ देते, बेनीपुर छोड़ देते। अच्छा। और का? तो प्रचार उचार करे चलबे कि ना? हाँ, चला, इनका उठावा तो, उठावा, चला चली हो। और चौकीदार? का हो गया? अरे का करी का यार, बताएं नेताजी? इनके कहानी वैसे रही तो का करी? सोई के रात का सुनबे? चला फिर, चला, चला होए। चला। चला। चला नेता। अनौछो अपन लई लेई। ले, ले, ले। कहाँ गए मुनीम? चला फिर। मुनीम को बुलाई? हाँ, मुनीमो को बुला ला, सतवा के लगा। आ गए मुनीम। बड़ा वीआईपी छाता है यार। का करी, अब गरीबी चलती है, अब चुनाव लड़ ले तो ओकरे बाद जौन बाटे जीतब उतब तो छाता ना, स्कॉर्पियो सबके लिए आगे चला, आगे चला। ये बताओ, गाड़ी वाड़ी कुछ है? बस पैदल चलवाए? प्रचार करे, पैदल चल पे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, आवा। हाँ तो नेताजी, मैं कह रही थी कि नारा और लगेगा कि नहीं? साहब, आज ये कैसे होइ गयो? अरे, इन अपने मेहरारू की ठारा खाए पिए होइहैं यार। आजकल के लौंडे सब कलयुग है तो वहाँ। हमारा नेता कैसा हो? कुकुर बिलार जैसा हो। हमारा नेता कैसा हो? कुकुर बिलार जैसा हो। रुका, रुका, रुका। शाबाश। ई बतावा, तोका सबका हम इतना दिन से पेमेंट ना देते ही? देत तो आ का बा? देत तो आ, लेकिन कम पेमेंट देता है यार। तो कम पेमेंट देते, इससे तू सब हमार बेइज्जती करब के दुआरे चल। बेइज्जती का करावत ही? ये रोडवा भिया है, घरा दूसर नारा कौन हम चलबा और नारा बोले लगे। चला ठीक है, चला। वो तो हम सोचत ही यार, तो आज के पेमेंटो बढ़ाई कब के, और जो ना तू सबे यार हमरे बुराई करते हैं। जे चार मनई सुने कहे कि नेता के जब सथीवा ऐसे कहा था, हाँ, तो हमार बेइज्जती ना होई जाए कुल। तू सबे जौन जाना था, जाना था, लेकिन दुआरे पहुँचे के बाद बेइज्जती ना करावत जाए, ठीक है ना? ठीक है। ये बतावा, ये छोटे इनका कैसे नौकरी पाई गए? अरे, इनके बाबू गाड़ी में ना गोली लग गई थी। अच्छा। और आई संती इन नौकरी पाई गया, हाँ। अच्छा, वह हम कहते इतनी कम एज में चौकीदारी की नौकरी करब कोनो मामूली बात ना हुआ, हैं? हाँ, और का। अरे, अच्छा खासा का पेमेंट है। अरे, हमें गोली मारत रहे तो ना को आज तो लग का करी। इनके बाबू के? अच्छा, अच्छा। हे, हे, रुका, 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 रुका। का बा भैया? हम ही कहते ही कौने गाँव चला जाए, मुनीम? ई छाता पकड़ देखी तो। अरे यार, हमसे छाता पकड़वावत है। अब का करी? हाँ तो नेताजी, आपको चलना है सराय दली गाँव में। चला ठीक है। चला फिर। कहाँ तू छाता पकड़ के आ, मुनीम? अरे हम, हाँ यार भाई, हमारे दूसरे दुआरे जाई, बेइज्जती हो जाए। हाँ, मुनीम। ई छतवा कहाँ लगावे है? हमरे लगाउबा कि अपने लगाउबा? जब अपने लगावे एक तो जाएगा। फेंक दे। नारा लगाओ भैया। नरवा हमारे पास ना रहा, तो ही लगाते हैं। हमरे तो ना बना रहो। अरे, उ नारा के ना कहत है, जौन तू निपोरा करे। कौन नारा कहता है? नरवा लगावत जा यार। हमारा नेता कैसा हो? कुकुर बिलार जैसा हो। हमारा नेता कैसा हो? अब भैया चुप रहा, अब तू सबे नरवा ही ना लगाओ, बिना नारे के हम चलब, ठीक बा ना? ठीक है। हाँ। कहो विधायक जी। हाँ। अपन चुनाव चिन्हवा का हुआ है? ये अपन चुनाव चिन्ह बाटे कि पैजामा आहे, अपन पैजामा के सामने वाली बटन दबा के विजयी बनाए। चला ठीक है। हाँ। तेरे फोन आवता है यार। हेलो। कहो काहे नाचे लाग्या? अरे यार, हम पवन सिंह के गाना चले लागे ना। फोन आवत रहन, गाना ना चल रहा। अरे हम आई प्रचार में तनी। ठीक है, शाम तक अउबे। ठीक बा। पवन सिंह के गाना हमका बहुत अच्छा लागत है यार, एक्टर है और हमारा बहुत अच्छा एक्टर है ना। अब गाँव पहुँच गए बा, किधर इसमें चलबे हम? चला कौनो गाँव घरे में देखा जाए कैसे का माहौल है, कॉलोनी पास कराए ही कि बनवावत हैं कि नहीं। आज विधायक आवत हैं तो सेवा पानी करबू? का विधायक? अरे अपने गाँव का है, ये कॉलोनी पास करे यहाँ। जब तक काम रहत त ना आवत है, आज आवत है, कौन काम है? एक किस्त दीन है, दूसर के किस्त बदे आवत है। देखाता है यहाँ, अगर देखो तो कब्बे दे देते हैं। चला आधा जो काम बन जाता मुन्ने कर जाए तू। हाँ, आवत है, कह दे। हाँ। आवे दे, माला वाला बनाई ली, चप्पल उप्पल लेके। हाँ, बना ले, स्वागत वागत अच्छा से कर दिया, चप्पल उप्पल लेके। आवे दे, देखिए। ठीक। ये मकनवा पास कराए, ठीक है ना? ठीक है। कमवा चलता है, लेकिन सही काम ना होता है मेरे हिसाब से। ए, ई का करता तू? ए रामलाल, कानून हाथ में जिन ला। ए, इतना गोली मार देब ना, हाँ। खोखा बीने वाले अमीर हो जाएंगे। तू गोलियां मार दे, खोखा हम बीन ली। घबरा ना, जानता है ना, ई या नेतागिरी, नेतागिरी में जूता चप्पल के सब चल जात है, जानता है ना? एका सब रख ले, जानता ना, घबरा ना, ई या नेतागिरी। और नेतागिरी में बहुत कुछ झेले के पड़त है। दूध में चावल मिला दे, उसे खीर कहते हैं, और नेतागिरी में जूतों चप्पलों की बारिश हो, उसे तकदीर कहते हैं। वाह, वाह, वाह। विधायक जी, अगर ऐसे बात किया तो लाओ, मैं लो, हम पहन लेंगे। विधायक तू है कि यो चौकीदार है? चौकीदार की नहीं रहा। हैं? बतावा तो, कितना कीमत के चप्पल जूता माला होत है, तोका पता है? चिलबिला प्रतापगढ़ में सब चप्पल ना मिले, ये सब जापानी चप्पल है। आया पहिने बिना। हाँ, तो विधायक जी जौन कमो करे आए हैं। हाँ, तो विधायक जी, अगली किस्तिया कब आए? अगली किस्तिया का आए? जौन पहली किस्तिया दे रहे, ओका का कही जाए? पहली किस्तिया में तो ये सब बनता है। तो जौन तोका जौन है, दूसरकी किस्तिया भेजे रहे, का कही रहे? मेहरारू गहना गुरिया बनवाए रहा का? ना, किस्तिया नहीं आए रहे दूसरकी वाली, पहली आया, वो निकाले। देखा था दरोगा साहब। मेहरारू का जाना, वो निकाले के रही। कहो, सुना। का है? दूसरकी किस्त आ रही का? विधायक कहा था? क्या दूसरकी किस्तिया भेजे रहा? पूछा, बताइए नहीं। अरे यार, दूसरकी किस्तिया दरोगा साहब भेजे रहे यार। अब हम का जानी यार। विधायक तू आ, तू समझ बे। कब भेजे रहा का, कह था दूसरकी किस्त? ऐसन काम करत जाबत, कॉलोनिया करा देब सीज। कराए दे सीज का कह ना जौन। अब हम सीज ना, स्टे लगवा दे कॉलोनिया में। उहे कराए दे। हाँ, तो विधायक जी पूछा, जौन आ रहा बतिये करे। तो ये हम कहते हैं कि ये मलबा उतरवा देता है यार। मुंशी, माला उतार लेता। बहुत वजन है। बहुत कीमत की बना है। जब तक वोट लेके रहा, तब तक दुआरा दुआरा कुकुर वोट के ना घूमत रहा। अब कहो, ये बतावा, दरोगा साहब, हम कुकुर की नाई दिखाते हैं यार। आपके इनका चुनाव चिन्ह ये पैजामा है, ये वोट देत जाओ। ओतना इनका माटी दे दे भाई। वोटे मांगे जावत। देखा? एको ना दे। हाँ, देखा था दरोगा साहब? यार विधायक, बेइज्जती करा दे। कहाँ, कहाँ है ये? हाँ, तो अब इनके कॉलोनी सीज कराई दे ना। जा, कराई दे यार। वो तो। कराई दे, खाना बनाई ले अपने उठा के। इतना दे दिया, वो का अपन कुछ रामलाल यार। रामलाल सन ऑफ जगतपाल। मुन्नू मेमन स्टे लिख दे। ठीक है। ना फिर से कॉलोनी दे देंगे। अब जान ला ना कि अब तोका सबका एक ईंटा ना देबे। तू जा यार, भट्ठा खाली बा, भट्ठा पर से ईंटा लाई दे। बता, बता। जा तू जाबे ना, ईंटो ना मिले हमका, चिन्हबे ना करते। पैसा देब सब दुनिया चिन्हत है। भले चिन्हत है। जा यार विधायक, जा, पढ़ाई का मार खावे तू। पैसा रहन है, तो का करे कॉलोनी दे है? का जनी यार, सब गरीब बन बन पास करावत हाँ। चला, चली जा। चला, चला। चला। होई गए।